भइया, युद्ध होत विदेश में और लूटपाट मची बा भइया अपने देश में। जी हाँ भाई लोग, जैसा कि आप सब जानत है भइया कि युद्ध की वजह से अपने देश में गैस के किल्लत होता, ई बात माने के पड़े। और एकर भइया सबसे बड़ा कारण हैं जमाखोरी वाले और एजेंसी वाले। भइया, ई सब ना आपदा में अवसर खोजत हेन, जाना, जेके जरूरत बा ओके गैस रोक के भइया ब्लैक ब्लैक में बेच देही। कौनो कौनो के घर में भइया 40, 50, 50 बाटला निकलत है। आप सबके बताई दी भइया, यह समय सबसे ज्यादा गैसे से अगर परेशान बा केहू, तो भइया स्टूडेंट, चाहे उ भइया भारत के कौनो कोना पढ़े वाले हैं, सब स्टूडेंट परेशान हैं, जे भइया पास नाई कराए हैं गैस, जे भइया पेट्रोमैक्स के भरोसे रहत हैं, 2-3 किलो गैस भराई के भइया अपन महीना भर यूज करत हैं। हमार भइया प्रयागराज में कऊ लड़कन से बात भय है, चाहे उ अल्लापुर होय, चाहे दारागंज होय, चाहे सलोरी होय, चाहे छोटा बघाड़ा होय, चाहे तेलियरगंज होय, चाहे बैंक रोड कटरा होय, भइया सब लड़किया परेशान हैं जाने। आप सबके बताई दें, इस समय प्रयागराज में भइया पेट्रोमैक्स में किलो के हिसाब से 300 से 400 रुपया किलो गैस मिलत है। जाना, लूट मचाई देहन भइया, जौन गैसिया भरत हन। अब सोचा भइया, घरे से 2-4 हजार रुपया पावत हन, कौनो करोड़पति के लड़किया तो पढ़ते नाई प्रयागराज। अब भइया, मीडियम परिवार, गरीब परिवार वाले ही तो पढ़त हन। आय, ये समय कितना लड़कियन के एग्जाम नजदीक आए हो भइया, मजबूरी में घरे ना आ सकत होही, लेकिन ई गैस वाले भइया उनके लूट लाट के भइया भट्ठा बैठाई देत हन। अब हाँ कहबा त कहीं हमको गैस महंगा मिलता है। भइया, कौनो महंगा नाई बा गैस, जाना। ई सब अपना ही 10-10, 15, 20-20 बटलवा जमा कई के कहीं गैस नहीं मिल रहा है और एक का दुई बेचत हैं, जाना। जब विदेश में युद्ध होता तब अपने देश की हालत कई दे हैं। सोचा अगर अपने देश पे अगर उ युद्ध आई जाए तो ई सब का करही? दुनिया सुधर जाए, लेकिन अपने देश का भ्रष्टाचार, बेईमान, घुसखोर, जमाखोर, ई कभौ जिंदगी में जाए नाई चाह, जाना। ई सब भाई साहब रचिकौ देश पे अगर आफत विपत आई जात न, त तुरंतै भइया लूट मचाई देत हेन। केतना सारे के बनाए के धई देई, केतना कमाए के धई देई, ऐसन लागत है कि बेचारू मर जइहीं त ऊपरा लेहे जइहीं। तो भइया, इस पर आपका विचार का कहता, कमेंट करके जरूर बता। और वीडियो अच्छा लगा हो तो भइया शेयर जरूर करा। पूरे स्टूडेंट के साथ हम खड़ा है। लव you भाई, लव you.